आज हमार मरा मुँह देखिहैं। दहिजरू के पुतऊ जाए, चाहे अपने माई के लै लै रहैं, चार चार मेहरारू राखे हैं हैया धरू, खाए के घर में भूजी भांगो नाई बा, चार चार मेहरारू के साथे रहिहैं। अब तक हम बहुत सोचे, बहुत सोचे, का पता सुधरि जाए, सुधरि जाए, लेकिन अब ना सोचब, अब ना सोचब। अब उनके दहिजरू के पूते के हम सुधरे की आशा ना रखब। चाहे हैया काटो, उनका भगवती माई लूट लइ जाए। लड़कन के फीस कापी मांगब, लड़कन ताई पैसा नाई निकरत, और साड़ी कपड़ा कहब, ओका ताई पैसा नाई निकरत। उनके भगवती धरो के खाली शराबी ताई पैसा निकरत है। रोज दहिजरा के पूत शराब पी पी आए और गली गली गरियाए सबका, लोटत पोटत आए घरे। कहियो जाओ कहा सुख से आवत होए, खाए पी के सोई जाए। जहाँ देखा वहीं रान परोस थुकत रहैं। अब तक बहुत लड़कियन के मुँह लखे है, बहुत, लेकिन अब हम केहू के नाई जानित। जाए, जाए अपन वही लड़किया बच्चा संभारें। ई कहाँ ललकी बड़बड़ात ब्याटै, वही ते आवाज आवत ब्या। यह देखा, यह भतरा काटो चढ़ के बैठी हैं फुलवा के पेड़वा पे। कहीं देख लिया, का इनका होई गे बाटे भैया कि फुलवा के पेड़वा पे चढ़ के बैठी हैं। हम्मे लागत बा, हम्मे लागत बा दोनों परानी में कुछ भय बा। ए जवन एके भतरा बाटे उ खेलरिया, खेलरिया दहिजरा के पूत बहुते खराब बा, बहुते। यही के नाते हम जानत है, यही के नाते उ चढ़ के बैठी बा, नाय त चढ़ के बैठत ना। ए छोटका, छोटका, ई कहाँ तू चढ़ के बैठी हो? का है जिज्जी, का है? का करबे? जब घरे में न सोझे जिए पाइब, त का करब? चाहे मरी चाहे जी, कवन केहू के फरक परत बा? ए बहिनी, पहिले निचवा उतरा त हम तोहका बताइत है। नाही मोर बड़की जिज्जी, नाही हम्मे उतारा, उतारा ना। हम उतरब ना बड़की जिज्जी, उतरब ना। बहुत सहे, बहुत, बहुत सहे एकरे साथे जब से आए, लेकिन अब बड़की जिज्जी हम सहब वहब ना। नाही मोर बहिनी, एक दाईं तू हमरो कहा मानि ला। ओकरी बाद बहिनी जवन तहार मन कहे तवन किहू है, लेकिन एक दाईं हमरो कहे देख ला, का पता सुधर जाए तोहरे खिलाड़ी। का है मोटकी दुलहिन, केका तू बड़बड़ बड़बड़ करे हऊ झूठही में? न तोहरे केहू अगले न बगले, अनायास बड़बड़ बड़बड़ करे हऊ, कहू देखात नाय बा कौनो आरी कोने। अरे सासू अम्मा, अकेले नाय हम बड़बड़ात हई। पुरबहा काकी के पतोहिया उहे पेड़वा पे चढ़ के बैठी हैं। जनबे करत हू उनके बेटवा के का हालत ब्या। पुरबहा काकी तो शुरू से अपने बेटवा के मूड़े पे बैठावत चली गई हैं। 1 रुपया कहूँ पावत लाइके बेटवा के थम्हाई दिए। आज वही के नतीजा पतोह ओके लड़किया भुगतत बा। हे दुलहिन, अच्छा, अच्छा, ई काम ना है दुलहिन कि आपन जान द्या, जानो, पहले उतरा नीचे उतरा, तोहका बताइत है। ई सोचा, अगर तू आपन जान दइ देबू, एक ही तोहरे बिटिया बेटवा भगवान देहे हैं, ओके के होए? वही होई जइहें, तू रहबू त बहिनी कहूँ नाय, कहूँ से लड़कियन के पेट भरबू, अब उनका जनते हो कौन हाल ब्या। बहिनी हो, हम तो इहे कहब तू उतरि आवा, ओके चक्कर में ना रहा खेलरिया के। तू अपने लड़कियन का मुँह निहारा, लड़कियन के। 2 साल में तोहार बेटवा बड़ा होइ जाए, कमाए के खियावे लागे। तोहरे कहे अम्मा हम उतर तो आए। हे बड़की अम्मा, तोहरे कहे त हम उतर आए, लेकिन हम इनके साथे रहब न 1 घंटा। अब जैसे हम्मे उतारे हो, वैसे बूढ़ा से कहि दे कि हमार बाट दे, हम आपन लड़कियन लइके रह लेब। अब आपन माई पूता रहे, चाहे उपवास करिहें, चाहे जैसे करिहें, हम्मे उनसे माई पूता से मतलब नाय बा। हाँ, सहिए कहती हो दुलहिन। चला, चला ही लागे पुरबहा से कहित है, कहि देब कि जब तहार बेटवा नालायक बा, तो आपन आधा घर दुआर पतोही के द्या, आपन पतोह लड़किया बच्चा लइके रहे जैसे रहत बने ओसे। चला, चला दुलहिन। कई के पान बनारस वाला, खुल गए बंद अकल का ताला। कई के पान बनारस वाला, खुल गए बंद अकल का ताला। हो, खुल गए बंद अकल का ताला, खुल गए बंद अकल का ताला, खई के। कहाँ गई, कहाँ गई महारानी, आज नाई देखाती हैं? अरे गए होइहैं बेटवा, कहूँ जाए न देते जहाँ जाए, तोका का करे के बाटे? तू आपन खा पिया ऐश करा, जेका जहाँ जाए क होए जाए द्या। अरे काव खाई, कुछ बनाए ओनाए नाय बा। घरे में देख के आवत हई, कुछ नाय बाटै। अरे आज बिना बनाए कहाँ चली गईन? जानत हिन कि हमार हाथ गोड़ नाय ठीक बा, कहाँ निकरी गईन? हे खेलारी के माई, खेलारी के माई। का बहिनी बनवारी के माई? कहत रहे है कि तोहरे खेलरिया सुधरे उधरे कि ऐसे रहे पूरा जिंदगी? अरे बहिनी, तोहार आँख नाई खुलत बिया, दू दू ठी तोहरे नात नतेरुआ, ओन्ने तो 4 साल में बियाहे गौनावे लायक होई गई हैं। पढ़ाई लिखाई के खर्चा कहाँ से तोहार पतोह उठावे, तू बतावा? तोहार बेटवा नाई सुधरत बा, त ओका तनकी रोक दाब लगावा ना, जब तोहार कहा सुनात है। ए बहिनिया, हमार बेटवा अकेल्ले के बा, शुरू से ऐसे रहे, ऐसे रहे। और जेका ये घरे में रहे के होए, रहे, जेका ना रहे के होए, भाग जाए। देखा खेलारी के माई, एक बात ही हम कहब, अब लड़किया बच्चा ओकरे होई गए हैं त कहाँ चली जाए छोड़ के? बस बात यह बा कि तू अपने आधा घर लैला, अपन बेटवा के लैके तू रहा, अब आधा घर बाँट द्या, दोनों लड़किया लैके ऊ रहे, ऊ चाहे खियाए पहिनाए पाए, चाहे जैसे राखे, जानो, लेकिन ओके आधा घर आधा खेत दे द्या। अबहिन एक्के में बा, तहार बेटवा कुल लइके चला जात है, पी खाए आवत है, ओके अलगे बाँट देबू आधा, तो चाहे जैसे आपन करे धरे। ठीक बा बहिनी, बाँट देत है, कौनो बात नाय बा, अगर कहती हो हम बाँट देब, हम माई पूता रह लेब। कैसे हमारी अम्मा बाँट देइहें, आए हो बड़की फैसला करावे बटावे, जानू, जा चली जा अपन फैसला अपने घरे किहू, बाँट देइहें त के बनाए खियाई? हमरी अम्मा क हाथ पैर नाय बा बनवे खाए लायक। देखा, तू दिन भर दारू पी के नशा करबे, त तहार मेहरारू का करे? जात रही मरे, तो हम समझाए बुझाए के लइके आएन है, नाहीं त अब तक ओके लाश लइके अउत्या। यही के मारे कहत है खेलारी के माई के बाँट द्या, जवन परिवार तहार हैं, अखिया के समनवा तो रहिहैं। हाँ, हाँ, बनवारी के माई सही कहती हउ, सही। अब हमरे आँखी के पर्दा खुलि गया, हमरे आँखी के पर्दा हटि गया बनवारी के माई। सही कहत हउ, लावा, बाँट देई, नाहीं त कहियो हमार पतोह तारा इनारा लइ लिया त हम का करब? दू ठो नात नतेरुआ हैं, इनका त हम लइके बहेरुआ बनाएन हई, ओन्ने के कैसे पालब पलोरब? हे माइया, बाँटे ओटे के नाय बा। जानत है, बहुत बड़ा फैसला आज हम ले जात है, बाँटब, आज तोहरो कहा न मानब। देख ले, उहे बनवारी के माई असरा हमरे पतोही के बचाई के लावत ही। आज अब्बे जान दे देहे होत, ना पहुँची होतिन, त हम कहाँ पाइत पतोह? हम तोहरे बहकाए में आइ गए रहे है कि हमरे आँखी पर्दा पड़ा रहा, पर्दा, जौन अपने पतोही के पहचान नाय पाए है। अब बाँटे वाली बात ना बा, बाँटब ना, घरे में से तुहका निकारब, तू निकरा घरे में से। जब तक सुधरि न जाबे, तब तक के घरे में परग नाई धरे के बा। अरे, कहाँ जाब माई, हम्मे निकार देहत हो, कहाँ जाब, कहाँ जाब माई? अब आज के बाद हम दारू ना पियब माई, कहियो ना पियब कहियो, लेकिन तोहका छोड़ के, तोहका छोड़ के हम कहाँ जाब? तोहका छोड़ के हम ना जाए पाइब माई, कहूँ ना जाए पाइब। हाँ, तो कसम खाइ ला कि आज के बाद दारू ना पियब। अब अपन कमा धमा, अपने लड़कन के पढ़ावा लिखावा। सही बनवारी के माई कहत हैं, यह हम्मे आज 10 साल पहिले करे के चाहत रहा। अब माई, अब माई हम सुधर जाब, सुधर जाब माई। को छोटकनू, यह तो पहिले न सुधर गए होता तो का करे का? तहार मेहरारू जाते मरे जिए। ए बहिनी, देखा बाँटे बिकने के नाई बा, तहार आदमी सुधर गए, तहार बूढ़ो हैं। अब जा अपन परिवार देखा, अपन लड़का बच्चा देखा, अपने घर में सुखी से रहा। और मरे जिए वाला ई सब अपने अपने मन से, अपने दिल से अपन ख्याल हटाइ द्या कि हम मर जाब जी जाब, एका तंचो न मन में लावत जा। सही कहती हो बड़की अम्मा, सही कहती हो। अब आज के बाद हम कहियो न एका सोचब। हे अम्मा, हमें माफ कइ द्या, माफ कइ द्या अम्मा, हम तोहार दिल दुखाए है। नाही दुलहिन, माफी तो हमें मांगे के चाही, जवन आज तक हम तोहका नाही समझ पाए है। अम्मा हो, जवन कुछ किहू है, तवन जान समझ के नाही किहू है, कुल इन्हीं के बहकाए में आइ के किहू है। तो माफी तू हमसे ना मांगा अम्मा, माफी तो हम मांगब कि जवन हम जान समझ के ग रहे हमारे। नाही दुलहिन, आज तोहार यह एक बात तो पूरा घर सुधार दिहिस, जानू। आज तू मरे न ग होतू दुलहिन, त घर कहियो न सुधरत हमार। हाँ मलकिन, हाँ मलकिन, अम्मा सही कहत हैं। हमहू दारू के नशा में कुल भुलाई गए रहे, हमरे मेहरारू बाय, लड़किया बाय, कुल भुलाई गए रहे। लेकिन आज से तोहरे सबके बहुत ख्याल रखब, बहुत। हाँ तो भैया बाबू बहिनी लोग, कौनो भी नशा कइके आपन घर बर्बाद ना करे के चाही। हमेशा अपने परिवार के बारे में, अपने घर के बारे में ध्यान दे के चाही। हाँ, तो वीडियो जैसे लाग होए, कमेंट कइके जरूर बतावत जाया। मिलित है आगे नेक्स्ट वीडियो में। धन्यवाद।